कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। आज हम घरे न जाबै, हमार बहुत जीव कचाई गवा है ये घर से। पूरा कुल पछला गोहूँ हम काट के आइन, सारा काम करा, सब कुछ करे के तैयार रहे तो मगर वह सब नहीं कि तनी के चाय बनाए दिए। हमार ये घर से जान कचुआई गवा है एकदम। 4 बजे सुबोरे उठ के हम गइन गेहूं काटे, अबे तक इतनी देर होइ गई न, वह हमरे घर मा चाय पानी नहीं बना कि चाय पानी बना होए। और हमरे पतोहू आई हैं, तबो अबे तक का चाय पानी नहीं बनाइन कि बनाए के तन के पियाए देई। वह दहिजार के पूत से हम कब से मच्छरदानी मंगाए थे कि मच्छरदानी लियत आओ, मच्छरदानी लियत आओ, मच्छर काटे डावत ही, मगर वह के समझ में नहीं होते दहिजार के। अब जाइत है मुड़िया के यही खटिया पर चुप्पे सूते, अब न कतहूँ जाब, अब न कतहूँ आओ। अरे बाप रे, हमार इतना मूड़ खजुआत है, 8 दिनन से जौन तरह खजुआत कि हमरे रहाइश नहीं हुअत। वही हमरे पतोहू एक जना है, उनके बटन हस आँखी लइके, उनसे कहा कि तई के जुआ हेर दियो, हमरे मूड़े में कुछ काटत बड़ा जुआ। तो कहिए, "मम्मी, कुछ नहीं ना, तुम्हारे कुछ नहीं ना वा।" इतना खजुआत है मूड़ कि रहाइश नहीं हुअत तनको। अब जाइत है वही ललकी का बोलाइत है, वही से हेरुआइत है, तई के जुआ हेर दिए तो आराम मिले। वह भतारी काटी दखिनही, वह का एको काम कहब तो वह सुनी ना, हमार काम टार मटोर कइ दे। और ललकी हमार इतनी बढ़िया है कि एका झूठी से हमारे जबान से निकल जाओ तो वह का करे का तैयार होइ जात है। अब लाओ ललकी का फोन लगाए दे और ललकी का बोला ले, ते बगीवा में बढ़िया हवा चलत है, हियाँ जुआ हेर दे तो हियाँ हम सोए जाए। अब थोड़ी देर मुड़िया के सोए लेब तो फिर घरे जाबे। अब हम खाना पीना के बेरिया जाबे, जब खाना पीना बन जाए, उतने न बियर अटबे और यही के पहिले ना जाबे, नहीं तो हमरे जौन बुढ़चनिया बूढ़ा है, कहिए कतैया कैले, कतौआ कैले, हमका एको चूर बैठे नहीं देते कि एको चूर बैठे दिए एको मिनट का। ऐसे बढ़िया है, अब खनौना पिनौना होइ जाए संझा, तो जाब बढ़िया आराम से खाए पी के सोबे। यही मारे हम घर से हियाँ चली आए थे। हमका बड़ा सुकून मिलत है हियाँ कि हमसे न कहू हियाँ बोले वाला न टोले वाला, हम बढ़िया जौन मन आवत तौन करी थे। ले आओ ललकी का फोन लगाई, नहीं जितनी देर में करबे उतनी देर में वो आई। हेलो, हेलो, हेलो ललिका, ओ ललिका। हाँ, अरे बहिनी, एक काम रहा तुमसे। अरे बहिनी, जौन हमें बगीचा बा ना, कई बगिया, जहाँ हम बैठी थे रोज, तई हुआँ चली अउती। हमार मूड़े मा इतना जुआ परा है, मसौनन में एकदम सब घुस घुस के जौन तरह काटत ही बच्ची। अरे बहिनी, बड़ा खजुआत है, हमसे रहाइश एक चूर नहीं हुअत है। तई चली अउती, खोद देती तई के हमका आराम मिल जात है। हाँ, आ जल्दी, देर न लगा। अच्छा, कितनी देर में पहुँची हो? अच्छा, आवत हो? हाँ, चल, अच्छा, जल्दी ना आए बहिनी, जरा देर न लगवा, मैं अपने बगीचवा में खटिया रहे बैठी हन, ठीक? चली आओ जल्दी, जल्दी। भैया, हियाँ इतना ठंडात है, इतना जोर ठंडात है, जान पड़े कि एसी लाग हो, एसी कूलर का जरूरत नहीं है, दर पर इतना बढ़िया हवा चलत है। हियाँ सूते में बड़ा ही मजा आवत है। मोबाइलिया लगाए के सूते में तो और बड़ा मजा आवत है। मोबाइलिया के गाना सुने जाओ, जौन नियमन नींद आवत है, जौन नियमन नींद आवत है, जौने के भैया बाबू लोग जवाब नहीं। मोबाइलिया में बैटरी कम है, नहीं तो बढ़िया गाना लगाए के सूती तो वही का बड़ा नींद अच्छा अच्छा आवत। चलो कौनो बात नहीं ना, बैटरी नहीं तो का भाई, ऐसन सोई जाबे, गनौने गाए गाए सोई लिया। तुम्हें देखे मेरी आँखें, इसमें क्या मेरी खता है, हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। तुम्हें देखे मेरी आँखें, इसमें क्या मेरी खता है, हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। ए मोरी मैया, ये बड़की जिज्जी पगलाए गई का हो? ए बंदरवा का बैठाए के गाना सुनावत है का? आइ गयू, चलो अच्छा, हमरे पिछवा बैठ के हमरे जुआना हेर दियो, और हम सूतत सूतत सूत जाई। जुआना हमरे हेरा करत है, कहू तो हमका बड़ा नीक लागत है। और हेरे रहे, हम बढ़िया सूता करी। ए तरह में हमका बड़ा नीक लागत है। हाय रे मोरी मैया, ये बड़की जिज्जी सही में पगलाए गई का? सही में दहिजार के पूत बंदरवा से जुआ हेरवइहे का? अरे ये हियर हियर के जुआना खाबो करत है और जुआ हियरे में बड़ा धाकड़ है। ये बड़की जिज्जी, हमें बुलाए रही तो फिर बनरा का काहे बुलाए लिहिन? हे ललकी, काहे नहीं सुनतिस? हियर ना में मुड़वा में जुआ। अरे ये बड़की जिज्जी, अरे वो बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी। आ गई ललकी, का चिल्लात हो? हमरे बड़ा जोर नींद लाग है। हमरे बहुत जोर नींद लागी बा, हमार अखिया खुलता नहीं, जैसे लाशा चपकती बा। आओ, आओ, तनी हमरे पिछवा बैठ के आ हमरे तई खोपड़िया में खोद देती हूँ, जुआना तई के हेर बोर देती हूँ। आ बहिनी आओ, खोद दियो हमें तई के सोए ले, हम रतिया भर नहीं सोए पाओ, मारे मच्छर के मारे खूब काटी न, और सुबह 4 बजे से उठ के चली गई न गेहूं काटे। मोर बहिनी तनिक सोवा नहीं, नींद एको चूर नहीं लाग, तई के तुम मुड़वा खोद देती, हम सूत ले सोए जाए। अरे ये हमारी जिज्जी, तुम्हारे गोड़िया पर बंदरवा बैठा है। अब तुम्हारे लगे कैसे आई? अब तो हमका नोच लेई। हिया ललकी, हमरे बड़ी जोर नींद लाग है, अब मजाक न करो बहिनी, सोवा दियो हम। अरे हे हमारी बड़की जिज्जी, हमार कसम, बनरवा तुम्हारे गोड़ियरवा बैठा है। अरे वो हमारी बहिनी, अरे मोरी ललिका, डंडा वंडा लाठी लाओ कतहूँ से बहिनी, भगाओ, नहीं तनिक हिलिन डुलिन टसर मसर बहिन तो ये हमका खाई डाई नोच लेई बहिनी। अरे वो बड़की जिज्जी, अब तो जुआ हेराओ बैठ के बनरा से, बढ़िया से। अब तो बांदर के भगावे के जरूरत नहीं ना, अब जुआ हेराओ बैठ के। अरे वो बड़की जिज्जी, गलती से मुड़िया हिलायो ना, नहीं तो चबाई डाई, खाई डाई। हाय रे मोरी मैया, अरे ललिका भतारी काटो, तुम्हारे हंसी आवती है। हिया हमरे जान पे बीत रही है। हमार तो परनवा निकल जाई डरन के मारे। अरे वो हमार बहिनी, अरे जाओ जल्दी से हमरे झिनकुआ के बप्पा का बोलाई के लाओ और कह दियो कि मटकी का बनरा पकड़ लिहिस। अरे हे बहिनी, अरे मोर बहिनी, हेरत तो बहुत बढ़िया जुआ है, मुला हमार डरन के मारे परनवा ही निकल जाई रे बहिनी। जल्दी से जाओ, हमारे झिनकुआ के बप्पा का बोलाई के लाओ। अरे बहिनी, गुस्सा के मारे घर से निकली रहीन है, मुला कान पकड़ी थे, कान पकड़ी थे, कब बनवारी से गुस्सा के घर से न निकलब। जा बहिनी, जाओ जल्दी से, हिया मुँह बकारे ना निहारा, हमारे झिनकुआ के बप्पा का बोलाए लाओ, जाए बहिनी, बोलाए लाओ। जाइत जिज्जी, जाइत है। अरे बहिनी, जाओ, जाओ जल्दी से बताए दियो जाए कि तुम्हार बहनोई